का बताए हम, 10 साल होइ गए हैं हमरे शादी के यहाँ, लेकिन यू ससुर हमार पैदरे हमका दौड़ाए रहा है। अब किला हम ऐसे जुगाड़ लगइबे कि यू ससुर हमका जो है या गाड़ी टूट फूट लइके देबे करी। ऐसा पनियइबू अपने ससुर के यहाँ कि कुछ कहा के यहाँ के नहीं, यूं नहीं कह सकते हैं कि ला पुरान दुरान गाड़ी अपने दमाद के यहाँ लइके दे दे, लेकिन यूं कहाँ सोची और ना कोई के यहाँ भेज पैसे कि ले आ जाए रोड पर से, घामे में पैदर जाए रहे हैं। यह जो देखो गाड़ी खड़ी है, लेकिन कोनो यूं नहीं कह सकते है कि लाओ जाए, भैजान आ रहे हैं, उनका बुलाए ला जाए कि यहाँ हम तो चूतिया हैं, दौड़ दौड़ आए इनके घर है। देखी दिन कहाँ है। अतने फोन करी ना, हमका बुलाए ले जाओ चौराहे पर से, आओ पैदर धूप में मरत, जब देखो तब चले आवत खाली हाथ झुलावत। यूं नहीं हो सकत कि तनिक आधा किलो पाव भर मिठाई ले ली। अरे लड़िका है वहाँ छोट मोट दे दिया, अरे हम एक लड़िका समझ के दे दिया, थोड़ी बहुत मिठाई खा ली। नहीं, आ रहे हाथ झुलावत चले आ रहे हैं। आवे, अगर मिठाई लाए ना होइहैं, तो एक गिलास पानी तक तो पूछब नहीं इनका। बैठ रही है खट्टी खटखटिया, बैठा रब इनका हम। यूं दे देखो हाथी जैसे बैठ है, यूं नहीं कह सकते कि जीजा आए रहे हैं, उनका रोड पर से बुलाए ला जाए के यहाँ। अरे भैजान आए के भैजान, ए भैजान कुछ लायो खाए खातिर, हमरे खातिर आए, देखी। सलाम न दुआ, बस पेटहन तना खा के ढूंढे लाग। लियो, आ जाओ, खाली हाथ चले आए हैं। मार देहेन अगर तुमरे घूसा तो पेट तुम्हार फाट जाई आके में यहाँ। खा के ढूंढत पेटहा कहूँ क्या ले? हाथी शरीर ले यहाँ बैठ हो, गाड़ी से नहीं बुलाए ले जाती हो हमका। अरे तो 10 रुपया दे देती रिक्शा वाले क्या, छोड़ जाती यहाँ घर का। 20 रुपया हमरे तिर रहा है, उमो 10 रुपया, एक बताओ तो ऑटो वाले के दे दो, 10 रुपया के वापसी में खइबे पान और 10 रुपया देबे किरावा, तो हम पहुँच जेबे अपने घर ही। पैदल चले बे, लेकिन ऑटो वाले के हम नहीं देब 10 रुपया। यू लो अपन बैग पकड़ो, रोज रोज मुँह उठाए चले आवत है यहाँ। का बताए, अभी घर में हमार वा इज्जत रह नहीं गई। बताओ, सालो हमका अपन जीजा नहीं मानत है, जौन पावत तौन कह देते हैं। अरे का बात है जी, का बड़बड़ा रहे हो? खालू सलाम। वालेकुम अस्सलाम। और सब बढ़िया भैया, खैरियत? कुछ बढ़िया नहीं है, अब हम तुम्हार लागत है बन नहीं पाई। ऐसा का हो गया भैया जो तुम बता रहे हो ऐसी बात कि बन ना पाई है, आए? गांव जवार में यहाँ बहुत हमारी इज्जत है और इज्जत हमारी है तो इज्जत तुम्हारी हुआ है। हमारे अगर इज्जत चली जाए तो तुम्हारी इज्जत चली जाए। बताओ, तुम्हार दमाद पैदल आए रहा है, उस साले के यहाँ फोन कर रहे हैं, वो फोन नहीं उठा रहा। गाड़ी जब घर में रहा है तो हमका बुलवा लेती हूँ। पैदल आए हैं, सब देख रहे हैं, हंस रहे हैं, बेइज्जती हो रही। अब बेइज्जती हमसे सही सही नहीं जाते हैं। का बस एक ही उपाय है, हमको या फिर नई गाड़ी लेके दो, नई गाड़ी लेके दो तो हमका पुरान लेके दो, कोई साधन हमका लेके जरूर दो। हम पैदल ससुराल अपने आए पे 10 साल बहुत इंतजार करेन। अरे भैया, मानी थी, लड़का हमरा बहुत नालायक होइ गवा है, बताई थी। यू अब साला बताई थी, जूता लात बगैर यू सुधरी ना, समझो? दिन भर यू बैठा रहती, इधर उधर ठट्ठाई मारा करती है, लेकिन इसे कोई काम कह दो, तभी क्या बताई थी, मुँह ऐंठ के चल देती है। इनका से तो सुधारब, और बाकी तुम इकी बात ना, उसकी बात का बुरा ना माना करो। और गाड़ी वाड़ी देखो, हम कहे रहन तो देखो, तुमका जो है इंतजाम कुछ करब, ठीक है? अब तनी पेपरमिंट वगैरह लाग गई है, कटे वटे वो कुछ इंतजाम बने तो तुमको देखो कुछ ना कुछ हम सोच रहे हैं, सोचिबे कुछ करब, इनका इंतजाम तुमरा जरूर हम करब। हाँ, सोचते सोचते 10 साल निकल गए हैं, अब तुम कुछ बताइयो। हम अब का हम बताए, कहा रुखसाना के मोहब्बत में हम आई थे ना, हम अइबे नहीं करते अपन यूं मुँह दिखावे। और लौंडा तो तुम्हार वाकई में नालायक निकल गया है। 1 घंटा आए हुई गए, अभी तक पानी नहीं पूछित रहा है, उठ के यहीं चला गया है। अरे परेशान हो, ए अमनवा कहाँ मर गए है? जल्दी से नहीं ठंडा पानी फ्रिज से निकाल के लेके आओ और पंखा भैया खातिर लगाओ एक तनिक। अब ये कुछ बनी ना, हमका जो है गाड़ी आके लेके देव, तुम कहे रहो कि गाड़ी लेके दे बे, अब गाड़ी हमका लेके देव, नहीं लेके दे हो तो हमका पुरान लेके देव। तो तुम स्कूटी चला ले हो? स्कूटर ले दो हमका, स्कूटर चला ले, ऊपर तो बढ़िया जलुआ में बन गई मैं। हैं? हाँ। चलो एक देखे हम स्कूटी सेकंड हैंड में है। ठीक, ठीक। बात करी थी और फिर तुमका लई दी। ठीक। ठीक है? ठीक। और अब तनिक रुके रहो, तनिक कुछ पैसन के इंतजाम कर ली, फिर लई दी। ठीक, ठीक खालू। हम फिर चली थे, आए तनी पानी वानी इंतजाम करवा दी, तुम बैठो ही। ठीक, ठीक खालू। पंखा लगवा रहे हैं, तुम टेंशन ना ले। लगवा, गर्मी बहुत हो रही। जाओ, जाओ, हमहू बेशरम हन पक्के, हम तो इके खातिर अइबे करे रहन कि हमका तुम गाड़ी लेके देव, नई नई लेके देव तो का करे, पुराने लेके देव, लेकिन गाड़ी लेके देव हमका, अब हम यूं पैदल नहीं चल पाइब। हम तो यह खातिर अइबे करे रहन, अब जब तक गाड़ी ले नहीं लेब, तब तक हम घरे जाइब नहीं, चाहे जौन हो जाए। हैं, ई का जानिन है कि हम कुछ जानित नहीं, हम सब दमादन से अलग हन, हम पक्के बेशरम हन, निकम्मा। हम जब तक गाड़ी लइ नहीं लेब, तब तक जाइब नहीं। इनका का लागत रहा है कि हम यहीं चले जाए? अब हम ये डेरा डार देब, डेरा, जब तक गाड़ी मिल नहीं जाई। भैया, तुम सब कोई बताओ, गाड़ी हमका मिले के चाहे कि नहीं मिले के चाहे? पैदर घामे में पैदर यही दिन तब हुई कहते हैं, गाड़ी कुछ जुगाड़ करब। 10 साल शादी के होइ गए हैं। कमेंट कइके बताओ, तुमका यह वीडियो अच्छी लागी है कि नहीं? अगर अच्छी लागे तो बताओ, दूसरो पार्ट का बनइबे, बताओ। कमेंट करके अगर बताइहो, बढ़िया यह वीडियो चली, पसंद है लोगन, हाँ। ठीक है, अगला पार्ट बनावा जी कि इनका गाड़ी मिली कि नहीं मिली। ठीक भैया, यूट्यूब पर देख रहे हो तो चैनल का सब्सक्राइब कर लो, फेसबुक पर देख रहे हो तो पेज का फॉलो कर लो, वीडियो शेयर कर दो। और शेयर जरूर करो अपने दोस्तन के साथ और लाइक करके कमेंट में बताओ कि वीडियो कैसी लगी। अपने सालिन के यहाँ जरूर शेयर करो यार।